मास्टर, इनका समझाइ ल्या। हमरे घरे के ना वहन। अरे यार, तोहरे घरे के होते का तू समझाइ लेता का यार, मास्टर बात करता है तू। अब भाई चड्ढी पहनी है कि ना, जौन साया पहन के आया है। और रमेश भाई, का हाल चाल है? ठीक है। कौनम से लौटे? गा रहे यार डॉक्टर लगे यार, बहुत अजीब बीमारी बताइ देन हमरे। का भा, कौन बीमारी बताएन? मतलब यार, कहेन तोहका जिंदगी में कौनो चीज जौन मीठ रहे, उ कभो मिठाए ना। मिठाबै न करे? नहीं यार। का बात करता है यार, जा खाए चेक करा देखी। अरे यार, जब मिठाबै न करे, का मतलब खाए है यार? छोड़, हटाओ, ना खाबे तो रहे दे भाई। नहीं, पूछा था, खाए लेते नहीं भाई यार, बात दिल उल पिलाई के देख लेते ही। मिठात है? यार, कुछ जनाते ना, कान क्या बात है यार। अरे यार, गुड़े के तब ना मिठात है। ई चेक करा चीनी वाला तो। मिठात होई अब। नहीं यार, बीमारी हमका लगा तगड़ी है यार। एकरे मतलब ता बीमारी हमका लगा जीत गए है, तो कुछ न मिठाएगा। हमहू के लागत यह है यार। पेठा देखा। हाँ। अरे, एक्का एक ठे खा तू, हा हा भैया का मिठाती माने वहीं भरे जाता है सब। अरे, देखा था वो चीजें माला कौनो मिठाएंगे, लेकिन ई मिठात होए। है यार, ये तो आलू एकदम यहाँ यार, कैसन? इतना महंग पेठा लाए तोका आलू देख जनाता है। हमहू लागत है बीमारी जीत गया है। तो ज्यादा दिन ना जीबे फिर अब। ये ला देखी का। अरे जब एन्हन ना मिठाता तो ई का मिठाए, रहा दे। नहीं मिठा सकत है, मतलब गारंटी ना करें कौनो मिठाइन जाए यार। चेक करा जब कहा था। अरे अधवा तोड़ के धइ देबे, पूरा एक कदम डाल लेता है। हम ना खाब का बतावत है। मिठात है? हटा यार, ई तो लाई कहाँ से एकदम लाई है, लाल भुजाई के यार। यार, तोको कुछ मिठाते नहीं ने? तोका मिठाता है? अरे यार, बहुत मीठा, चीनी एक बराबर पड़ा है कि। हमका ना मिठाता है यार, लेकिन एक चीज है। का? एका खाए शुगर ना होए हमरे। हाँ, तो वो जब कुछ जनाते ना, शुगर काहे ना होए? ठीक है, चल तही का कथी। का लेकर ले जाता है? अरे यार, मिठात ना, का मतलब है, देख ले, खा ले रास्ता उस्ता में। जाता है? हाँ, चल तही। सुनबे पहले। का बा? कहो, कल हमारे 1000 भट्ठा बैठा रहे, आज पार्टी देख तू कहे रहा है। हाँ यार, कहे तो रहे दोस्त। हाँ, पार्टी दे देना भाई, आवत है तोरे घरे। हम यार सोचे थे जैसे नए साल में ले ले, सही रहे। कहो चली, हम 9 महीना इंतजार करी पार्टी बरे अब। अरे यार, हियाँ गदेला होए बिना सब 9 महीना 10-10 दिन इंतजार कर लेते हैं, तू यार एक पार्टी बिना ना इंतजार कर सकता है। हाँ, का नए साल में लड़के होए के है का हम इंतजार करिए? पार्टी हमका चाहिए, आज हम आऊ वहीं। चला देखा, जुगाड़ पानी होइ जाए तो कइ लेबे, ठीक है? ठीक है। हाँ, चलत ही, ओइसन देख लेत ही, का नहीं वाला मिठाइन जाए सारा। जा। हमरे एक बात ना समझ में आवता है, का सही सही ना मिठात रहा, खाए बरे अइसन कहिस। होइ सकत कि बीमारी न होए, आजकल बीमारी तो बहुत चला है, लेकिन इब एका मिठात ना थी, लाइक काहे गा? चली आज देखी इनके पीछे पीछे हम पार्टी लेब। को रमेश? हाँ। कहाँ जाता है? उन्हीं अखिलेश के लगे जात वही। केथा बिना? बहुत चिरकुट आदमी है यार। कल हमारे 1000 भट्ठा बैठाइस। कहो तोरे भट्ठा हमका बतौबो ना भाई यार, 2 नंबर ईंटा ली सरिये बनवा बिना। पागल है का बे तै? का भा? अबे उ भट्ठा ना कहत ही। तो? 1000 रुपया हमसे खर्चा कराए यार खान पेन। हाँ। जब उनका पारी हो तो कहिए पैसे नहीं ना। अच्छा। कौन में तू जाता है? उन्हें अखिलेश के यहाँ थमो जाता है यार। का करे? या पैसा लिए रहे मेला देखे के परसों, उहे वापस करे जात ही। अरे हमका दे दे यार। एक काम हो सकत है यार। का? हम जात ही जैसे उनका देबे ना, हाँ। 1 मिनट लेट पहुँच के तू उनसे मांग लेहा, पार्टी ले लेहा पे। लेकिन हुआँ तुहूँ खड़ा रहा। हाँ, खड़ा रहब यार। जाना झूठ ना बोल पावे ना आया है, हैं? हाँ। चला ठीक है। चला। और कक्का, केस हियाँ बैठा है? अरे यार, काकी तोरे अंदर बिलारी बंद करी, खोलती नाहीं ना यार। केथा बिना? वह जौन तोका पैसवा दे दीन यार, 2000वा, हमरे एक बात ना समझ में आवता है। का भा? ई बात लीक कहाँ से भा यार, जौन तोका पैसा दीन है? लीक का ना पता, लेकिन जुआ तोहरे पड़ा है का जानी थे। अरे भाई, भाई, ये अब ज्यादा जौन ले यार, दाढ़ी धुआं धुआं ना। ता पैसवा लाए रहे हैं। लाया है? हाँ। चलो भैया, बढ़िया के है। है ना, ले। अब बतावा, का हाल चाल है? सब ठीक है एकदम। कहो अखिलेश भाई। और भैया, कहाँ, कैसे तू चला यार? अरे बताया तो आवत ही। चला, वो कहे रहे ना पार्टी देख आज। पार्टिया? हाँ, आओ चला। अबहीं तो यार पैसो तो ना है हमरे लगे। जौन भाई हम दीन। का यार, बहुत झूठ बोलत है तू। अच्छा, जौन 10 दिन पहले दे रहा, खर्चा होइए उ यार। अरे यार, अबहीं तनी देरी पहले जौन दीन 2000वा। चल बे यार, बहुत झूठ बोलत है। कहाँ द्या देखावा यार, इनका झूठ बोलत है। अरे यार, ई मतलब उ देहे यहाँ, देहे यहाँ मैडम, देहे यहाँ यार, एका यार। हाँ तो आओ चला। चल बे। चल तही। ले, लेहे रहा, चला। आराम से बोला। बिलारी बंद है, खुलती ना अंदर से, ओकरे बाद अबे बैठा ही जान ले, हम बोला बिचारे 5-6 घंटा से। हाँ ना, ले, अब पैसो पकड़ा, चला। दे। रहे देखी तो मैं ले ही जानता है, अब चला। साइकिल निकाला। है, चला तो वही सथवा यार। हाँ तो चला अब। ए, सुन। का भा? अरे, ई का कहे, का होती कि लेहे यहाँ 2000, लेहे यहाँ, हमका बताए देते। अब लीन रहे त बताए दीन। देवो भाई, ओकरे बाद बताए दी, उनका का बात ही। मैं अरे अभी एक हाथ छिपकलिए, देवाली में चिपक जाए, बे, का कहती। से अरे पनारस मुँह लइके। रोडवा पे चढ़ा जाए यार। चल। हवा कम है ना। और अखिलेश भाई, कहाँ जाता है? ई यार टोंक देहिस, अगर यही माटी में लोट ली का होती, हमका जाए न पड़े, मार 2000 बच जाए। पैसा न खर्चा होए, हमका लगत है कुछ दिमाग लगावत हैं, लगावे दिमाग। टोंक दे तू आखिर। का भा भैया? नहीं, नहीं, कलेजे के ठंडक तोरे पड़ गया होए ना। हट। ना यार, यार, मूड़ तन का आ गया। तो जाए लागे। हे भाई, इनका उठाओ भाई, इतनी बड़ी गलती तो ना कइ दे टोक के यार हम। अरे का भा, उठबे? का भा का यार, बतावा का, वही चलत है टोंक देन सु बतावा, वहीं जाए के तो दुकान बंद रहे तो। कैसे दुकान बंद रहे, चला। अरे यार, टोंक दे यार, देखत नहीं ने। राजा, फिर तू जिन जा, हम जात ही, पैसो तो हमरे पास आए, ले मोबाइल गया पे। संझा तक साइकिल पहुँचाए दिए। चेला, जल्दी जल्दी प्रेस करे रहा। जय राम मास्टर। जय राम भैया। अरे चेलो, कुछ सिखाया कि ना कपड़ा उपड़ा काटे? अरे बहुत ज्यादा कुछ ना सीखा है, चोर जेब काटे सीख गए। तब चोरे से देखाबो करत है। उनका समझा लिया मास्टर। अरे यार, ढंग से बोला यार। अरे देखा, वैसे देखात है कई दिन का। हाँ सही है यार, तनी बार सार झार के आवा करा। ये मुड़वा में बारो नंद कहाँ झार के आई? अरे तो यार, हमें मदारे के दूध लगावा। मास्टर। हाँ। पैंट बुशर्ट कपड़ा लाए हुए सिए के रहा, नाप ले लेते। अच्छा, कपड़ा लाया है? हाँ, का रेट चलता है सियाई? सियाई भैया, अबहीं ये 400 रुपये चलती है। 400 रुपया? का भाई यार, ज्यादा थोड़ी है। अरे काहे ना है ना ज्यादा? अरे यार, महंगाई कितना है। जैसे हम हाफ पैंट सियाई तो? तो यार, वही का आधा हो गए, 200। एक काम करा, हाफ पैंट के नाप ले ले फिर। चला ठीक है, अगवा में चलबे। यही ठास रहे। हाँ। ए, बस इतना बहुत है। अरे थोड़ कहू नीचे ले ले, गठिया उ डकाई दे। ए, बस। अरे थोड़ के उ बढ़ाई ले बस। बस हाँ, इतना ठीक है, इतना कह दे हाफ हमारे। ई बतावा, तोहका हम लंठ लागी थे? काहे? ई तोहार हाफ पैंट आटे। गर्मी में हाफ हम यहीं तक पहनित ना। हाँ, तो आपे कपड़ा ले, जौन टेलर सियत हो 200 रुपये में, जा हाफ सियाए ले है। न सीबे? हम ना सी पाउब। का लखत है? आज बात बोले जिन, तू हमारा 2000 लेके भाग गया, समझे? जय राम मास्टर। जय राम। कहा थे मास्टर, लंगोट सिए रहा है। लंगोट का भा यार? ए, सूजन आए हुए। सूजन नहीं कहला, सब आ गया, मोरसन का बच है। चड्ढी फसक जाती है यार सब। सूजन आए हो करता करता सूजन। लाओ कपड़वा देखी तो। हाँ, ले। का सो एका कहाँ लिया कपड़वा? अरे घर पेटिया म रखा रहा मेहररुआ के। ई बतावा यार, तू ब्लाउजे का अस्तरे के जौन आटे लंगोट सियावत हा, कई दिन चले ई? का बा, मजबूत ना है ना का, इतना तउआत हा? अरे यार, आर पार झलकत है, देखत हा? ए, या। अरे यार, बनत कैसे तू बनौते यार, बस बताई। अरे बनावे के बनाए देब यार, चल ना पाए। बैठबे भसक जे का मतलब है? अरे, अरे, को चड्ढी टिकत है, का करी? अरे, कौन चड्ढी लाली है जो नागी बारे तह ना टिकत ये है? मास्टर, इनका समझाए ले। हमरे घरे के ना वहन। अरे यार, तोहरे घरे खोदन का तू समझा लेता का यार, मास्टर बात करता है तू। अब भाई चड्ढी पहनी है कि ना, जो निसाया पहन के आया है? अब आए हम ही पटक के तोहका मारब, होश में हो जाए, बता देते ही अब। एको शब्द उल्टा सीधा बोलत मास्टर समझाई ले हमका। आ तू सीबे के ना बताए दे, ज्यादा मोटाई हो, तू बताए दे हमका। का सियब यार, चले है ये ना। हाँ, तो जिन सिया है। बहुत ज्यादा तू हो गया है ना, ऐसा ही दुकान चल दिया तो है। मास्टर नपिए लाई ले। अरे यार, के नाप ले भैया, 200 रुपया में यार तू फुल के बराबर हाफ पैंट सियावता, कैसे? बहुत जने सी दई है नसीबे तो। हाँ, जा सिया ले है। ए चेला, काम करा यार। चला आवत है ने एक से एक, पता नहीं कहाँ से बन के।